माई। भाई। पहिले के जमाना में कैसे शादी बियाह होत रहन है? बहुत अच्छा होत रहा है। हाँ। तू मइये ना होती रही है तब। हाँ। जवन हम करत हई तू करत हा, त के का कहे? जाए के रोटी, चाउर, दाल, सब्जी खिया देत रहन। जौने दिन विदा हुए, वह दिन पक्की खिया दें, पूरी साग, विदा कइ दें, चला। पनीर नाहीं, हनीर आवत रही। हाँ, कोहड़ा आलू। कोहड़ा, आलू, अरुई, पलकी, ई के साग रहत। माई, अब तो वह चक्का मांगत हैं, चार चक्का। हाँ, चाहे ओह पर कराइन रहे, जिन रहे घरे में। हाँ। हाँ, चार चक्का द्या। हाँ, बिना ओकरे बियाह ना होए कहीं। हाँ। तेल चाहे खेते बेच के डलावा, हाँ? हाँ, हाँ। अंगूठी चैन चाहे धरे के जगह ना रहे, द्या हमका अंगूठियो चैन। माई, पहिले के जमाना हमका लागत रहा पहिले खुल के ना मांगत रहन ना? नाहीं, नाहीं, कुछ नाहीं। भैया हो, अब से तब से जिनी आसमान का फर्क है। जे बियाह एक ठी या बिटिया के या बेटवा का करत है, हाँ। तो ओकर पगड़ी नीचे हो जाती है। का माई? रुपया बहुत लागत है। अरे, हमार सबके बियाह होए तो का दशा होए हमार सबके? कुछ न दशा होए। हाँ। तब इतनी रुपये ना रहे है भैया। तोहार कहाँ बियाह होए? होए जिन होए, का वैसन रही हैं, बियाह तो होबे करे, निमरे पतरे ढेर के रहे, थोड़ के रहे। 40-45 साल के होइ गए ना, अब कौन बियाह है? 50 साल तक बियाह होत है, 60 साल तक होत है। का वहाँ होत है हो? हमरे बाबू रहेन, आजा हमार। हाँ। 12 आना का हमका साड़ी लिया रहन, 15 दिन देखवैया लाग रहन ओका। 12 आना? 2 रुपया किलो भैंसी के घिउ हम अपने हाथे जोखे अही। यार टिकट लागत रहा हो देखा बिना ना। टिकट नाही लागत रहा बेटवा, जैसे हे हमहू ऐसन लेबे, देखी तोहार सड़िया कैसन बा। अच्छा। यस। अरे माई, 12 आना बताओ, 2 रुपया किलो। आज है 2000 रुपया किलो घिउ। 2 रुपया किलो घिउ, हकीकत बेटवा बतावत ही। अरे। और 12 आना का धोती हम पहिरे अही। तब ये 12 आना के जौन धोती कहत यहाँ ना, हाँ। तो लावत रहेन तो सब 12 आना के धोती नाही खरीद पावत रहे। नाही खरीद पावत रहे। समझा? तब देखे आवत रहेन। तो हमार जौन सखी सहेला रहें, वो कहें कि जैसे सखी के साड़ी बा, वैसे हमहू लेबै। तो उनकर माई बाप कहें, उनकर बाप ड्राइवर, आजा जिलेदार, उनके दाँजे तू चलबू अपने बाप के अकेल, यहाँ तू तीन तीन चार चार जनी यहाँ, भैया हम ना दे पाउब। मतलब तू बड़वार आदमी रहू हो। अरे, बड़वार कहा था? तो बहुत। हमार आजी सुनी, कहीं बिटिया, देखा, तोहरे आजा से पैसा मांगब तो तुहू सब जनी सखियऊ बेसे देबे, लेकिन जहाँ जात जाऊ, एक दिन तुहू सब जनी पहिर के चली जाऊ। तभी होत रहा। तब के जमाना हमका लागत बहुत बढ़िया रहा। कपड़ा, गहना, मंगनी पहिर पहिर इज्जत बनवत रही मेहरारू। मनसेधू कुर्ता न रहे बेटवा, तो मंगनी मांग के नेवते चला जात रहे। अरे, पहले जाए तो हम जानी था, हमरे बहुत बचपन में बहुत छोट रहे हैं, हाँ। तो जैसे जाए न तब पैदल ज्यादा चलत रहे, तो कुर्ता हुआं पहिरे, पहुँचे लागे तब। हाँ। हाँ। हाँ, कुर्ता हुआं पहिरे। मतलब पहिन के ना जात रहे ना? नहीं। इतना सुमकत रहन पहले सब। सुमकत ना रहन पगलू, रहते ही ना मक्खी चूस रहन, गंदा ना होइ जाए। हाँ। अब वहीं पहुँचत पहुँचत माटी लेकिन जमाना रहनु। हाँ, जमाना। तकिया के नीचे चौपर के धाई ले, जना प्रेस होइ गया। गजब नियम यार। तब इस डॉक्टर आवे, तो हमारे आजी कहें कि जा वही दूधगड़वा से पैसवा ले आवा भैया, तो ऐसे अजूरी की ले जाई, डॉक्टर के दे दे, तो डॉक्टर झोला में डाल के हाली बेग मुन ले झोला। माई, हाँ? डॉक्टर के दूधगड़वा से पैसा देत रहू? हाँ, जैसे दूधगड़ा में है रुपया धरी रहे राखी में मुन के। अच्छा माई, हाँ? काहे रखिया में रखत रहन पैसा तो? रखिया में है धरत रहन, सावन भादव में है, काई नहीं लागत रही। समझ लिया। काई? हाँ, काई नहीं लागत रही। बड़वारे घरे के रहेंगे, सबके थोड़ी रुपया रहत रही। हाँ, उहे देख के हमारे यहाँ बियाह भा, बछवा से या खसी भेड़ा से रुपया मारी जात रही है। इनके तो हमार बियाह भा। अंगना अबे पक्का रहा। अब अंगना टूट टाट गया, टूट गया, पक्का घरा बना। बखर गया, लेकिन नीचे फर्श बैठाए रहे अंगना में। वही अंगना में रुपया। उपयोग करत रहा। हाँ, वही रुपया अंगना में, अरे पूरा गाँव हमार जानत, वही अंगना में रुपया कुरई जाए, तो वही पे दमरी चले। काई छोड़ा। हाँ। काई छोड़ाई जात रही। खसी नाधा जात रहे। ओ, बहुत पुरानी बात है, हमका लागत ना था। हाँ। दादी, हाँ? बहुत पुरानी बात है यार बेटवा। हमार सबके लापता रहे, हम सब पता ही ना रही हो कहाँ रहा। तू का जान जा। ना? ना। हम सबे आज के ही। तब मनई रिश्तेदारी जहाँ दू दू तीन तीन दिन टिकत रहे हैं। और का? हाँ। और का? अब? अबे टिका का के भैया दे। केहू के पास समय ना तो का टिकी है? चाचा, अब रिश्ता में कौनो रिश्ता के महत्व ना रह गया है। काहे भैया? है और का? रिश्ता के सही महत्व कौन होत जानत है? बतावा। सही रिश्ता तीन। कौन कौन है? शेर, सियार, दच्चियार। तू चाचा का क्या मजाक करता है? शेरे के रिश्ता या ससुरारी के। ससुरारी गया, बढ़िया भाई, बड़े सम्मान के साथ बैठब्या। जे चाहे बुढ़वा रहिए, एजेड रहिए, तबो कहिए, "नहीं मेहमान, अगर तू जगह दे तक नहीं, अब मुड़वारी के बैठा, नहीं, नहीं मेहमान, तू ये मुड़ रहा।" अरे, अरे, तू मान है भाई, उनका ऊंचा आसन मिले। अब भाई शेर की तरह जो ही ना होता, "अब मेहमान, अब मेहमान जयराम, ठीक है, ठीक है।" सही कहा। मतलब, एक शेर के रिश्ता होत है ससुरारी के, समझा? हाँ यार, चाचा। सियार के रिश्ता या दूसरा आई, सियार के रिश्ता या भैया बहिनियौरे गए। बहिनियौरे गया। हाँ। और सारे, और सारे, अब बेचारा उ का कहा कि का कुछ बोली ना सकत भाई, सबे केहू जीजा लागत, हाँ, केहू ससुर, बहिनी के ससुर है, नु, हाँ, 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 जीजा, हाँ, जीजा जयराम, हाँ, जीजा जयराम। दस सारे, मतलब, ओका बेचारे हाँ यार, सही है चाचा, एकदम सही। अच्छा, और अजय बुढ़वा वहाँ, मतलब, वो पहुँचे ना, के आ हो, फलाने के सार हन, कहाँ यहाँ? अरे, दुल्हनी के भाई हन, कहाँ यहाँ? मतलब, अब का उ बेचारा बोले? तो भैया, या सियारे के रिश्ता बहिनियौरे के। अरे वाह, सही बताया चाचा, एकदम। सियार। दच्चियार के रिश्ता भैया, उ एक अलगे रिश्ता या। उ आ साढ़ू के रिश्ता या। शेर सियार दच्चिया सढ़ुआने पैसे। और भले हाँ, हे पिंटू के मम्मी, हे, हाँ जीजा आ गया। अरे, आए हम, हाँ, यही का, ना, तू कबो दिखाता ना, तिया भैया, दच्चियार। रिश्ता सही तीन, शेर, सियार, दच्चियार। शेर, सियार, दच्चियार। हाँ, बाकी तो रिश्ता है ये है, लेकिन ये मुख्य रिश्ता में आवत है। तीने है, हैं? हाँ, समझा हो तो ननिया उरेक बा, फुफुआ उरेक बा, जिया उरेक बा, बहुत बा, तब मनई आवत जात रहेन, इतना वो होत रहा। लेकिन जितना अब ससुरार सढ़ुआन, ये दो रिश्ता ज्यादा हमको तगड़ा ई लागत। दो रिश्ता ज्यादा है, बहिनों खिया कम। कम है। हाँ, अब कम हो गया है। बहिनों खिया कम, लेकिन सढ़ुआन और ससुरार, माई के बखान बेटवा कभौ न करिहैं। हाँ। लेकिन सास कह, "रे, हमरे बूढ़ा लइके दौनी मीठा हो, अरे गजब। सिकराना, फूल के गरगज होइ गई मेहर।" हमरे माई के बखान होता है, लेकिन अपनी माई के कबो न बखान करिहैं। कबो न करिहैं कि हम कतौ से गए तो हमार माई पानी लेके दौड़त ही, खाए के लेके दौड़त ही। मेहरारू न रहे, का बताई हो, बिट्टी की मौसी। चली आए यहाँ ना हो, चली आवत ही तो हमका खाए के बड़ी तंगत परत है। के बनवे माई यहाँ, काहे का नहाई है, का मन की बनाई ना, सूख फूक खिचड़ी डाल दी। तो जितना ससुरार या सढ़ुआन या भीत बा, ई ज्यादा मीठ है। बहुत मीठ है, करी किस बर्फी मीठ नाहीं है। और का? नहीं, हम गलत कहत होई तो हमका सबको बता जा कि गलत कहत ना। अल्लाह, सही कहत या, हम वैसे लागत है, सही है, ते। काहे हम आवत जात देखत आवत जात मतलब एनहू वैसे करथे। एनहू वैसे करथे। तब ये सकमकाता यहाँ यार, इतनी देर से देखत नहीं ना। सुना पहले, हाँ। अबे हमार शादी होई है, लेकिन आज दिन तक गबन है ससुरारी में। ले। शादी होई गई है, कहा था। ससुरारी गया ना अबे। 11 साल होइ गया है, नाहीं गए। हो जाइए का? एकदम सही पॉइंट पकड़े तू। का, अच्छा, कौनो बातचीत होई का? नाही, कौनो बातचीत ना भई। मना कर दे, मैंने कहा, "आया जी ना, फिर आ गया बहुत।" हाँ, एक दाएं आया, इतने जने के लेके आया। हियाँ तीन ना भात खाए के टाइम रखा रहा, नहीं गए हैं। लेकिन एक बात बता दी तोका, आज इस चीज का नोट कर लिहा तू। हाँ। बड़की माई गलत कहा तो माई बताऊ, कहा कि मतलब हमारे एक बियाह करे जात है मेहरारू बरे ना, इतना जने बटुर के जात है, इतना डेरात रहत है, कम से कम नहीं 100, 125, 200, 300 मनई जइहें। हाँ। हैं? इतना में एक मनई के लिए आया बरे। और शेर की ना अकेले आवत, मारत तहलका मचाए देत है। पहुँचे के बाद आए। सही कहा था। तहलका मचाए देत, मारत निकुरन चना चबवाए देत, बाजे बाजे तो आ जात ही, तो वो कहते कहते तो का कही, "धन्य हू लक्ष्मी, तोसी हम और केहू न देखे दुनिया में, तुहिन एक मेहरारू बाटू।" हाँ, ये तो हवे यार, बाजिन मेहरारू नागिन बहुत यहाँ। हाँ। और का, वो का जाने सास, का जाने ससुर, का जाने नंद, का जाने घर, का जाने परिवार, सिर्फ मन से तू जाना थे, 10,000 के नाते जौन कमा हमका दे। और का? और के का जाना, शादी उन्हीं के साथे बा, दुनिया से। अब बियाहे में एक दाएं रोवत है, लेकिन भाई साहब, पूरी जिंदगी रोवावत है, का जान ले हाँ। सही कहा सब ना होती, सब ना होती भाई, सब ना होती, लेकिन ठीक है, लेकिन हमका तो लगा था कम से कम 75 परसेंटेज, कम से कम वो तो देखा। 25 सही निकल जाती हैं। हम देखत ही, हर जगह देखत ही चाचा, सब परेशान हैं आदमी। भैया हो। 25 सही हैं। पतोहुए के ना कहब। नाही। हमहू कतहु बिटिया देहे ही। और का? बुरा जी लागे। बिल्कुल, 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 वही 25 हम पतोहुए के ना कहब, हम बिटिया हमहू देहे ही कतहु। वही 25 में हम बाटे। ओह, हाँ, हमरो कतहु ऐसे कही जात होइहैं। बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। बिल्कुल, जे जैसे रहे वैसे कहा जाए। जे जैसे रहे वैसे कहा जाए। चाहे हमार हो, चाहे तोहार हो। केहू के होए। हाँ। हमरो तो केहू के घरे गए होइहैं। बिल्कुल। हमार कहे के मतलब, हम तो एक्के जान भैया, जहाँ तक कोशिश करे, समझ के चले के कोशिश करे के चाही। बिल्कुल। बिल्कुल। उ पतोह बा, तबो अगर ओका एक दुई दान समझा भाई, ओहू के समझावा। सुनो, कुल कापड़, हाँ, ई बड़े जोगा एक होत है। और का? कुल माने परिवार। कापड़ फटा बा तो ओकर धोए के पहिरा, ओकर सी के पहिरा। हाँ। अब परिवार बिछुड़त बा तो ओका चाहे कैसो करा, ओका मनाई के लगे ली आवा। हाँ। एकता बनवा। सही है। तो उहै मनई आटे मर्द, उहै जनानिया। नाही सास नहीं ससुर हैं, देवरा जेठा हैं, सबके भाई आज मेरे परोजन है, सब केहू चला। जो होएगी तो होएगी, तो रहे तो होत रहे, चला सब केहू चला। तो केस इंसान न रहे कि आए। और माई, जहाँ चार बर्तन है माई, तो थोड़ा खट देर तो लगा रहत खट। अब जो तू पूछबे न करब्या, तो जाए के खटखटावत हैं ज्यादा हमका लागत है। बताओ। अरे ले भाई, ये चार परिवार है तो ओमे खटर खुट लगे रहत है। बाकी तो मिल मिला के रहे के चाही। यही के कहा थी कुल अ कापड़, ये दोनों बहुत जोगाए के हैं। तब का? और बहुत बिथराए दे तो तू बटोरू ना सकता। ना, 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 ना। ओका फिर ना ही बटोर सकता। ये दोनों बहुत का सब ससुइयो नीक रहत ही, हमहू खराब यही। और का? तू करत या हम झनझनात ही, तू केतना सहे? और का? हाँ? केतना सहे? वैसे माई तू हमका ना लागत यह कि इतना हा। तोहरे आगे न लागे सब का। तोहरे आगे न लागत होए, चार हाथी। मान ला पतोहिए खराबे लागत होए। चार हाथी हमहू गई करत है, तीन ठी न तो। और का? चार, तीन, सात। का सब माई यही? और का? केहू कहा वही ससुइयो वही, और केहू को माई यही, केहू को सास वही। फिर का? हमरो वहाँ। पहिले के जमाना तो कुछ अलगे रहा, देखा जैसे जैसे भैया बदलाव आवत है, वैसे वैसे जौन ते, तब रुपये कीमत रही, भूई जगह समाने का एक कीमत ना रही। कीमत ना रही है। समझा? अब एक महीना बीता मेहरारू के लड़का पेटे में, तो उनके सुई चालू, स्क्रैच चालू, दवाई चालू। पहिले ई सब ना रहा ना? पहिले कुछ ना रहा, मेहरारू के किन दवाई रहे, इनारा से पानी भरे, जाँत पीसे, बटुआ माजे, परात माजे, तब ई लंकड़ खंखड़ बासन नहीं चलत रहेन। मेहरारू के नस तो वही में टेघर जाती रही। तो उनके सुई दवाई कहाँ होई? कहाँ बोला? अरे जात पीछे ऐसे किहीं, पूरी शरीर पूरी शरीर के नस जोन ते कमर के, केउ रोगी ना बनत रहे। केउ ना रोगी बनत। वैसे चाचा माना है ना माना, हम तो वही जमाना में जावा चाहत ही। इसे चाहत हैं। काश हम वही जमाना में चला जाए तो जान ला जीवन धन्य हो अरे तबे जात बा भैया, चकरी बा और सब कुछ बा, इनार म पानी ना आए तो वैसे पाथर डाल दे 20 किलो लटकाए के खींचा, तोहार सपना पूरा हो जाए। मेहरारुओ खुश रहे। मेहरारू कह दे कि जात पीसा करे, नहीं साथे पिसावा करा, सबेरे 4 बजे उठ के 2 किलो गेहूं पीस ला, जाते के पीसा खाबे तो फिर का बात क्या है? लोहा ले का भा? ना। होई गया। काहे न नीक लागे? पीस न पउबे? नाही माई, अच्छा ना लागे। अच्छा। हम सभे बियाहे गउने चार चार पसेरी एक एक मन सब खिया जात रहा है पीसै के बारे। इतना तू पीसा, इतना तू पीसा, इतना तू पीसा। पीस पीस चाल चाल के घरे ले जाई, दे आई जेकरे पारा रहा है। चला ठीक है भैया, नमस्कार। और आप सब आज देखें ई ब्लॉग वीडियो बना है और अब जौन जौन रिश्ता के बात भा, जौन रिश्ता हम बताए भैया तीन, शेर सियार, शेर सियार 10 चियार। एक बार आप सब कमेंट के माध्यम से हमका बतावें कहाँ तक सही है, कहाँ तक गलत है। और जौन मायू बताई सब पुराने जमाना को हमें जे के आप सब पहिले के बात जानत हों, वो पे आप कमेंट करके हमका जरूर बताइए। ठीक है भैया, और फिर मिला जाए अगले वीडियो में। कहो। हाँ? हैं? और का? कमेंट माई? हाँ, हाँ। सबको कह दे, फिर सब खुश रहें, बहुत तो सिपाही लगी, वो लगी करते हैं। सब खुश रहें, हमारी वाह, वाह, सब कह दे, जौन देखा था भैया रे, कतई हाथ को दो। बोले देबे यार। बोला बड़की माई। हमहू बहुत खुश है, तुमसे भैया खुश है, आशीर्वाद है हमार। हाँ। चलो। भैया, video like, comment, share, subscribe channel. तो भैया मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार। नमस्कार।